भूसा बेचे झुलनी लई दा बालम, भूसा बेचे झुलनी लई दा बालम। भूसा बिचइहैं बैल काउ खइहैं, भूसा बिचइहैं बैल काउ खइहैं, बैलो बेचे झुलनी लई दा बालम, बैलो बेचे झुलनी लई दा बालम। भूसा बेचे झुलनी लई दा बालम, भूसा बेचे झुलनी लई दा बालम। का भौजी, अकेले बैठ के गाय नावत हऊ? कहाँ बा भूसा बेचवावत हऊ, झुलनी लेवावत हऊ? ए गुठला बहिनी, आइ गयो, आइ गयो। ए आवा मोर बहिनी, आवा। ये हम सोचत रहे, बड़ा दिन होइ गे बहिनी, अब की तू आवत ना हऊ, काहे इतना दिन से? आएन भौजी, 1 घंटा होइ गे आए, तोहार घरे दुआरे पता ही ना हौ, आज तू हियाँ बैठी हऊ, जहाँ गाय गोरू बांध जात, वहाँ बैठी हऊ, तो का करी? घरे लखत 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 हम एकदम उबियाई गए, हम कहीं जात है, अब देखित है कहाँ है, अब उन्हीं से मिलके आइत है। आ जब हियाँ रहेन आज घरो, अब तू इतना देर कराए दू, कैसे जाई? ए चला बिहान जाओ गुठला बहिनी, बिहान जाओ। ए आज कौनो जरूरी बाटे का जे तू घरे चली जाओ? ए बिहान जाओ बहिनी, आज तनी रहो, बोलो बतियाओ, घूमो टहरो। अब का भौजी, अब आज तो रहबे करब, घूमबे टहरबे करब, बोलब बतियाब ना, अब रह बोलबे बतियाबे करब। कहाँ अब रतिया के जाबे हम, इतना जाए वाली है कि रतिया के चली जाबे, जाब बिहान दिन उनमें। और बताओ बहिनी, घरे सब ठीक रहन, लड़के बच्चे ठीक हैं? अरे जीजा का हाल चाल बा हो? गुठला बहिनी, बहुत दिन होइ गे जीजा ना आएन, आ कहियो ना कातुक लावा भेज देई, तनी जाए भौजैयन से मिल उल आवे, हमरे हाल चाल लेहे आवे, लेकिन तू कहियो ना भेजतू बहिनी। ऐसन बा भौजी, भेजित है, लेकिन वो अइबे ना करतेन, का करी? अब उनका एक दिन कहत रहे, "चला जाओ भौजी उजी मुहान होइहैं, इतना दिन होइ गे, आ जाओ घूम टहरि आओ 10 मिनट," लेकिन वो अइबे ना कहेन। कहत हन, "तुहूँ चलो," त हमरे पास टाइम ही ना रहन, हम कहे, "हम न जाबो अब।" तो चलो बहिनी, घरा बैठो, चलो, अब्बे हम आवत हई। हाँ, ये लखत है कि ललकी आवत, ये तनी काछ ओछ देत, देखत हो, हौदिया काछे के रहन है, तनी सानी पानी दे के रहन, कहे आवत ललकी काछ कोछ देत, लेकिन ओकर कहूँ काज नहीं काव करत बे, देखात ना बे, इतनी देर होइ गई लखत लखत। हे ललकी भौजी तो वहीं घरा बैठी हैं भौजी, वो तो कोदाई ना कहिन कि हम्मे जाए के बा, और तो कहिन कि गा हैं जिज्जी अब्बे अइहें काछ कोछ के, उन तो जानत हैं तुहीं कछबो, ना तो कहतिन जरूर है। हमहीं काछ देत हैं भौजी, हमहीं काछ देत हैं, का लखी अब उनका, अब का नहीं कब अइहें ललकी भौजी, तब तक हमहीं काछ कोछ देई। अरे का तू काछ देबू, अब तू एक दिन ताई आहो, तुहिन हो हमार हौदी सानी काछे ताइन, हमें लोग ना है का? रह दे अब्बे, इहें कछिए कुछिए, इहें कैसे ना, पता न का घरा चुरत रहत है कि का होत रहत है, इन्हन के घर से निकरे के मना ही ना का, तो दुई मिली हैं दोनों वैसे। ए, हम ना रही तो कौनो काम देखाए ना पड़ते। जाओ पठाई देव भले उनका, हमें काछ दे तो देखत हो ना देखात हैं। जात हैं भौजी पठाई देत हैं, जब ना काछे देबू जात हैं, जात हैं भौजी से कह देबे जाओ, बड़की भौजी लखत हैं, नहीं काज का काछे ओछे के बाटे सरिये ओरिये जाओ। हे राजा हमके, हे राजा हमके बनारस घुमाई दा, हे राजा हमके बनारस घुमाई दा। कहिया ले अइबा राजा, कहिया ले अइबा राजा, बोला विदेशवा से। अखिया रोज रोज देखेला सपनवा हो, अखिया रोज रोज देखेला सपनवा हो। अरे ललकी, कहाँ सज बज के निकरी है रे, टोपी टोपा लगाए के, ऐनक वैनक लगाए के? कब से हम लखत हैं नाव सरिया काछो, तो देखत है ये निकरी है टोपी टोपा लगाए। अरे जिज्जी, हमार मन कहत रहन है कि हमहू आज लगाए के ऐसे घूमी, तो देखी ऐसे सब घूमत है, तो लगाए लेहन जिज्जी, एक दिन तो लगाए हैं, रोज थोड़ी ना लगावत हैं, एक दिन हमहू लगाए घूम टहल लेई। अरे घूम टहल लेव, घूम टहल लेव भौजी, अब घूमे टहरे वाला उमरिये हो, अब न घूमबू टहरबू तो कहिया घूमबू टहरबू भला? सहिए बात हौ, यही उमर में घुमही टहरई के चाही। हाँ गुठला बहिनी, आ का करी, तनी मौज मस्ती कई लेई, देखते हऊ का बाटे, ये काम करत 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 जैसे लागत है कि दिन बीत जात है। अच्छा जाओ, चुप्पे ओका निकार के धई देओ और निकार के टोपी टोपा धई के आओ, हौदी एका पूरा सफाओ और चल के सरिया सफवाओ। कुल सफा करे को कब से हम बैठ के लखात है, यहाँ है टोपी टोपा ऐनक लगाए के हम्मे देखावे। जाओ चुप्पे निकार के रखो ओका। अरे मोर जिज्जी, इतना निक्के चमकत बाटे त कहत हऊ जाओ चुप्पे निकार के रख देओ। अरे जिज्जी, एक्के दिन घूमे देओ लगाए उगाए के। अरे भौजी, आजकल के जमाना है, आजकल के जमाना देखत हयू, देख लेव आजकल के जमाना इहे अँखिए से। कहि देहे ना, जाओ चुप्पे निकारो और चुप्पे निकार के रख देव और आओ जल्दी से। जात हईन जिज्जी, जात हईन। हम जानत रहेन कि अब चलत है, अब तो कौनो ना कौनो काम भिड़ाई देबू। जात हईन, निकारत हईन। ए दीदी, एकई दीदी आइन, कहाँ चली गईन? ई तो बहिनी आई हैं छोटकी दीदी। जौन सज बज के निकरी रहीन है, हम कह जाओ निकार के चुप्पे धई के आओ का। जब देखो सब जनी हीरो बन के चलाथिन, हीरो बनाथिन। आई गइन जिज्जी, आई गइन, बताओ। एतनी जिज्जी कहे है कि सज बज के घूम ले, लेकिन तू घूमे ना दिहो। बताओ का करे खो जिज्जी? पूरा हौदी सफवाई देव, सरिया सफवाई देव, और चलो चारा लाइके डार देव, भैंस वैस बांध देव, ठीक हो? और चलत हई हम घरे, और बांध के आओ जल्दी से, ये करे के रहा, नहीं ताई कहेन है। अरे जिज्जी, हे इतना काम 1 घंटा से आए है, और कहू नाक लावा कै ना आई, लखत रहे होई के कब्बे ललका अइहें करिहें। जाओ तोहरे लोग, हम कहि के आवत हएन। ए दीदी, चला घरे तो, घरे चलबू, कुछ काम बाटे। देखत हऊ तोहरे लोग सब जनी आए के बैठ जात हू घर छोड़ छोड़ के, और घरे कौनो काम रहे तो घरे ना आदमी रहे केहू। चलते हो ना घरा, घरा चलो, बता जीजा इहाँ पानी दाना दियो, हम तो आवत है, चलो घरा। ठीक बा दीदी, जात हैं, जब कहते हो तो जात हैं घरा, हाँ। ए भौजी, चलबू कि यहीं बैठी रहबू? जब देखो आई जाओ तो तू घरे ना मिल सकतू, इसे यहर वहर घूमबू। जाओ जिज्जी, जाओ घरे, जाओ गुठला बहिनी के लिए पानी ना पीन, तोहरे आशा लखत रहीन, पानी देहे रहेन है, कहिन नाही बा भौजी अइहें तो पी जाए पानी दाना। अब भौजी हियाँ बैठी हैं, जाओ ले आई के। चला गुठला बहिनी, चला, चला घरे तनी हाल चाल होए। चलबू घूमबू, कैसे खड़ी रहबू, लखत हऊ पता न का। चलो यहीं अब्बे।